ए बप्पा। का हो? हमार बियाह कइ दियो। बियाह कइ दी? हाँ। अगर नहीं आए ना तो बड़े साहब आएंगे तो जानते हो क्या करेंगे? अरे नाही साहब, आइ जाब, आइ जाब, परेशान। ये लो नोटिस। बप्पा हमार बचपन में बियाह कइके हमार करम फाड़ दीन। अब हमें बियाह करे के हो ना तो अपने मनपसंद के करीत। बताओ, पूरे गांव भर के मरद शहर छोड़ के अपने मेहरारू लगे चला आए और उनके मेहरारू जवन कहिन ओका लाइके दीन। और हमरे एक जने दहिजरा पूते, उनका कुछ बिलगाते ना है। देखो वहीं हमरे भौजी का, हमसे बाद में शादी भय, उनके दू दू ठो लड़के होइ गए। उनका दहिजरा पूत का शहर छोड़ के मनई नहीं कहता हो घरा। आज फोन करे, आज उन्हों का अघवाइ देबे। बुढ़वा दहिजरे पूते कुछ बिलगाते ना, ई ना कहते कि अपने छोटके बेटउआ बियाह कइ दी। हम जब से ए घर में आए हैं ना, जब से हमें पतोहू ना एकदम नौकरानी बनाए रख दीन है। सुबेरे से लेकर संझा तक सिर्फ काम। अगर 2 मिनट बैठ जाई तो बुढ़वा हमें कछुआए देता है। का बकर बकर करे हो भौजी? आइ गयो कमाई के। अरे हमें खाना निकाल दियो, अलग जाए का नहीं। अगर खाने की बात कर रहा तो बहुत बुरा होई आज। का बहुत, हर सुबेरे सुबेरे दिमाग खराब है। 3 दिन करवा बचा है, तोरे भैया बिलगात ना है कि घरे चला आवे। अरे तो भौजी, हम्मे देख के पूछ लियो। रड़ुआ, ऐसे ना होते तो तोरे हाथ में हरदी लागत। लागी, लागी, समय आई तब लागी, तोसे नीक लइबे, समझियो? ए, सकलिया देखो, तुमसे एक ठो कुकुरी ना बियाह करी। हाँ, हाँ, भैया जस तुम्हें ले है करिठिन, तोसे और गोरहार लइबे, समझियो? तोहरे निहाई ना आए। अच्छा, अच्छा, आवे दो समैया देखब। तब का समय बताई। अच्छा, खनवा दियो हमें। चला जाओ ऐसे, खाने के बात ना कहो हमसे। जाइत है हम बप्पा से कही। हाँ, जाओ कह दियो। कि तोहर सुंदर रूप सलोना। ओहो, के फोन कइ दिया भैया? अरे तो बउरहिया हमार फोन करे ही। अरे कोनो काम है। हेलो। हेलो। का हो सुगन चिरई, का हाल है? हाल चाल का मारो गोली, तुम्हें कुछ याद है? वैसे तो याद कुछ ना आवत है, अगर तुम्हें याद है भाई तो बताओ। पूरे गांव के मरद अपने घरे चला आए, तू कहिया आवत हो? का बा, केउ मर गया का हो? करवा है। ओ, करवा है। अरे तो का करी बाबू, देखा तू काम बहुत जोर मा बाटे, सेठ हमें छुट्टिए नहीं दिया थे और पैसा कौड़ी फंसा बाटे। अरे हम 3 साल होइ गए तहार मुँह नाई देखे नाई। अरे तो छोटका देवरवा वही देख लियो मुँहा। अगर दहिजरे पूते बात ना करो तो हाथ धोए के पीछे पड़ा है। अरे एही मेर काहे कहत हो यार, दुलरुआ देवर, हंसी मजाक तो देवर भौजाई में लागे रहत बाटे। अरे वो हद से ज्यादा मजाक करत है। हाँ, हद से ज्यादा मजाक करत है। अच्छा ये बताओ, बाबू कुछ लेके आए रहे कि ना लेके आए रहे? बाबू तू छोड़ो, एक बात बताओ, आज अइबो कि ना? आज तो ना आ पाई, अभी करवा 3 दिन बचा है और ढेर मूड खराब ना करो। कुल मिलाए तुम्हें करवा दिने मिलब तो मिलब, ठीक है? हाँ, तो खाली हाथ ना आयो, पैसा कौड़ी ले आयो, हमें करवा के सामान लिए का है। अच्छा महारानी जी, फोनवा अब काट दो, काम पे हमें जाए के है। कुल मिलाए तुम्हें करवा दिना मिलब और पैसा कौड़ी लेके आई, जौन सर सामान नहीं लेके आई, जौन घटी कहीं तू जाके ले लियो, ठीक है? अब फोनवा काटी थे। हाँ, ठीक है। हाँ, दिमाग खराब कइसी मेहरारू यार। बताओ, यह लड़का का तो खाली काम, काम, काम परा रहत है। अरे, घर दुआरे से कोनो मतलबे नाई है कि बाप हमार कौने हालत में होई, कौने हालत में छोट भाई होई। समझे में नाई आवत है का। ए बप्पा। का हो? हमार बियाह कइ दियो। बियाह कइ दी? हाँ। ससुर नहीं के, आज तलुक तो हम नाई सुने न कि लड़का अपने मुँह से कहिस हो कि बियाह कइ दियो। बा, ये घर में हमार दुश्वार करे हैं भौजी जी अब। काव कहिन, उहे काव कहत ही? बा, खाना मांगे गेन, खाना नाई दिहनी, कहती जाओ, भगाई दिहनी। ई काहे भाई, जब मने खाब उहे बनावत ही तो कोई अपने हाथे से परसी खाई? अब पता नहीं, तू ही पूछो उनसे, हम ही कुल नहीं थे, हमार बियाह कराए दो, छुट्टी मिले। ससुर नहीं का, ई नाई कहते हो कि ताकि हमार मेहरारू बेगर मन नाई लागत है, तब भौजी कहे लांछन लगावत हो। बा, मेहरारू बिन नाई कहित है, कपड़ा धोवे गेन, वहू कत्ती कपड़ा हमार वॉशिंग मशीन में से निकार बहाई देनी। अच्छा ठीक है, रो गाओ ना, ठीक है, परेशान न हो, जाओ खाना अपना निकार खाई लो, अब हम आई थे तो पूछी थे उनसे। नाई जाए देती भीतरो। नाई जाए देती? हाँ, और गए ना उनके बेडे पे तो लेट गया ना, कहती जौन हमार पप्पा दीनी एक्को सामान तू छुओ ना, मशीन उशीन ना छुए देती एक्को सामान। हाय रे बाप, ये का होई गवा है हो? कौनो मेहरारू आए देखा भरिस तो नहीं? मेहरारू ना आए रही है, भैया से बहुत बतुआती हूँ, पैसा कह दो तोरे खाता में लगावे। तोहरे भैया का कुछ पैसा पता चलत नाहीं, कहाँ जात है, कमात कमात वो मरा जात है। उन्हीं खतवा में लगावत है, और क्या करे? अच्छा रुक जाओ, तो परेशान ना हो, ठीक है? अब्बा हम इनका हाल चाल लिहा आई थे, ये जितना उड़े लागी ही, हमहू के पता चला था। बताओ, सुबेरे संझा बीत जाता है, बिना गोहराए पानी नाहीं पूछे होती। हाँ, तब तुम मिल लियो उनसे ना, हमार बियाह कराई दियो, हम नाहीं जानी थे। अच्छा ठीक है, परेशान ना हो, हम कहे हन एक जन से, ठीक है, अइहैं देखे वाले तब देखाई देब। अच्छा, तब ठीक है, हाँ? हाँ, ठीक है। फोनवा तो कइ दिया ना, आवे और चाहे ना आवे, हमरे खतवा में पैसवा लगाइ दे और हम जेवरवा लइ ली। का रे पतोहिया, ई कवन तै बवाल ठाने हीस? कवन बवाल ठाने हन? तो हमसे काहे गुर्रात हो भाई, आराम से बतवाओ। ज्यादा बोलो ना। ई कवन भाषा तोहार हुए भाई? मने लड़का परदेस है तो तू हियाँ हुकुम चलइबो सब पर? एक बात सुन ले बप्पा। का हुआ, का कहो? हुकुम हम नाहीं चलाइत है, ये घर के पतुआ हुई, बराबर के हिस्सेदार हैं। अरे बाप रे बाप, तो के कहा थे तू नौकरानी हो? हमहू कही थे पतुआ हो दादा, लेकिन अब इतना ना तांडव करो कि जौन हमरे सब जहर माहुर खाई ली। तो हम तहार नौकर ना हुए कि संझा सुबेरे बनाए खुराई। अरे बाप रे बाप, तब तू का करबो, का करबो? बनैबो खवैबो ना तो का करबो? एक लड़का हुआँ कमात कमात मरा जात है तोहार शौक सिंगार पूर करत करत। शौक सिंगार पूरा करत है हमार? तब केकर, हमार करत है? पूरा पैसा तोरे खाता में ढकेलत है। अरे दादा, मने ऊ हमरे खाता में कै रुपया लगावत है, सब तोरे खाता में लगावत है। अगर हमरे खाता में पैसा भेजते तो हम ऐसे रहित? तब कैसे रहती तू? हमहू चीज जेवर खरीद के हमहू चलित। अच्छा, बहुत चीज जेवर खरीद के चले वाली हो, घर के काम सपरते नहीं चली, चीज जेवर खरीदे। नाहीं, तू करत हो घर का कमवा। अच्छा, एक बात बताओ, खनवा देबे कि ना देबे? ज्यादा पर्राव ना, खाना नाहीं मिली। ई काहे, काहे ना खाना मिली? अगर ज्यादा भूख लागे तो जाओ बनाए खाए लियो। रुक जाओ, आवे दो लड़का, तब तोहार हम बताई। हाँ, जाओ, जाओ। तोहरे बहुत बतकही आवे लाग है बच्चा। हाँ, लाठी लइके टेकत हो, बतकही करे आए हो हमसे। इतना तेज गर्मी है और लइटिया वाले दहिजर पूते दिना भर लाइट काटे रहते। अगर भेटाए जाए चकना तो लतवे से मारब। पाए लागी बच्ची। खुश रहो, खुश रहो। और? और बढ़िया बच्ची, अपने बताओ। हमरो ठीक है। और भौजी का हाल है? भौजी बढ़िया है। आए रहन बच्ची, थोड़ा काम रहा इसे। कौन काम रहा भैया? वो गाड़ी ले रहे ना बच्ची। अच्छा, गाड़ी लेत रहे हो? हाँ। तो नगद लेबो कि फाइनेंस पर? अब 20,000 रखे हैं ना, और सोचे रहन तू दे दियो तो कराई ली फाइनेंस। अरे, तुहूँ पागल हो, फाइनेंस करावा जात है? का करी बच्ची, हमरे इतना बजटिया है। कितना है बजटिया भैया? सिर्फ 20,000 रुपया कुल रखे हैं। तो 20,000 में गाड़ी ना आवत ही भैया, सुने ना 1 लाख में आवत ही। तब बच्ची, अब कौनो मेर उपाय तू ही करो। भैया, हमें लगा तो 20,000 रुपया है। तो बच्ची दे दो 20-20, 40,000 हो जाए और फाइनेंस कराए ली गड़िया, और काव कही। फाइनेंस ना ठीक रही भैया, तू 2 दिन रुक जा, तहार जीजा आवत है, उनसे कह के नगद गाड़ी निकलवाए देबे। तो बच्ची, जीजा दीहैं? हाँ, दीहैं। दे तो दीहैं बच्ची, लेकिन मरिहैं गउँवा भरे पूरा इज्जत कचड़ा कइ दीहैं। अरे तू टेंशन काहे लेते हो, उतना इनके हिम्मत ना है कि वो कचड़ा कइ दे तार इज्जत। अगर हुआ है केहू से कहिन तो उनके इज्जतिया हम कचड़ा कइ देबे। ई का कहा थी बच्ची? पूरे घरा वालन का अपने अंगुरी में नचाइत है। अच्छा ठीक है बच्ची, अब हम चली थे घरे, और जीजा अइहैं तो फोन हमरे लगे करियो, हम चला आई। नाही भैया, जब तक जीजा ना अइहैं, जब तक ना जाए के। और चलो नाश्ता वास्ता कर लियो। चलो दीदी, हमें भूखो लागे बहुत तेज। हाँ, चलो। भैया, खाना पीना तो हो ही गया है, अब तू आराम कर लियो, हम जाए कुछ काम कर ली। जानी ते दीदी, तू हमें बहलाओ फुसलाओ ना, और जीजा आ जाए, हमें टरका पढ़ा दियो, भेज देबो। अरे भैया, एमे नाय बात है, अगर यस बात है तो रुको, हम 50,000 तोरे जीजा से छुपाए रखे हैं, लाके दे दी थे तुम्हें। तो हम ये चाहत रहे। हाँ, तो रुको, लाई थे। हेलो, 50,000। 50,000 में होई ना दीदी, जाए थे और कर्जा ले लेबे और का हो। तब का करी भैया, हमें लगा ना है, अब तू जल्दी आने हो, नहीं तो आज जीजा होते तो नगद दिवाई दी गड़िया। चलो ठीक है, जीजा आए हैं तो फोन करियो, चला आए और का हो। ठीक है, जाओ। चलो ठीक, नमस्ते दी। खुश रहो, खुश रहो। अब के हुए भैया? हाँ भैया। हाँ, सब ठीक ठाक है, अपने बताओ। का करी थे, यहाँ मिर्चा तूरी थे, और का करबे, जाई थे खाना बनैबे। भौजी के बात ना करो, भौजी खाना वाना नाई देती, हमरे आज 2 दिन से अलगे बनाई खाई थे, और तू चला होते तो ठीक रहा। तब जब दिना भर झगड़वे करे थे तो हमरे का कैसे की थे उम्मा? हाँ ठीक है, रुक जाओ, बप्पा से बतिया कराई थे। ठीक है, रुका रहो। कौनो मेर के काम करबे, खाए तो हइन है, लेकिन छुई लेहैं हमरे खेते में कि एक्को आलू तो हाथ काट लेब अबकी हम। हे बप्पा। का हो? हेलो, फोन करे हैं। के? बिरजू भैया। हेलो। हाँ, हाँ, खुश रहो बच्चा, खुश रहो। हाल चाल, कवन हाल चाल बताई बच्चा? अरे, एक जनी जे महारानी ही, अब भाई तू उन्हें कवन मेर के चलावत हो का तू जानो, हम तो जानित नहीं। देखो ना लड़का खाना दिए, वह ना हम्मे खाना दिए। एक दिन हम पूछ बैठन तो कहिन बुढ़ऊ चला जाओ, नहीं हमसे बुरा कोई होई नहीं। अब बताओ, ये सब बात भैया हम आज तक बर्दाश्त नहीं कर पाए हैं, ना हम बर्दाश्त कर पइबे। ठीक है, का समझाई? मने जब वो केहू के बात सुने के राजी होई तब ना, वो तो गाँव वालन के देखी देखा करत ही। हाँ, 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 यहो बात सही है। लेकिन बच्चा, एक बात बताओ, तू हम्मे कई रुपया दिहो कहा थी, पूरा पैसा तोहरे खाता में लगावत है, हम्मे कुछ एक पैसा देते नहीं, हम शौक सिंगार कहाँ से करी? ना, ना, ना भैया, ये कुल हमरे बस का नाई है। दुई दिन होइ गए हमरे अंते बनाइत खाइत है। आओ, अब आओ, आओ अपन भैया बाँट दीत है, वही वर रहो, बात खतम। ना तो हमरे मरे जिए में बाझो, ना हम तोहरे मरे जिए में बाझब। हाँ, अब हम ठान लिहन है, वो कुल गुस्सा उफस्सा छोड़ो, ठीक है? वो भैया तेल ना लगाओ, ठीक है? आओ अपने मेहरारू कंडीशन देखो, तब तोहरे पता चली कि कौन मेर का ही ऊ। अरे अब बहुत बांझा होई गई जब से तू परदेस गयो, पता नहीं का करतो हुआ, 2-2 साल तू देखाते नहीं हो, वो अपने मन के ही। हमार करेजा फाट गई बिरजू, बताए दीत है, हमरे मुँहे लाग्यो ना भाई, नहीं हम तुहू से बोलब चालब बंद कर देबे का, बताए दीत है। चलो ठीक है, आवत हो तब देखा जाए। हमहू यह मेढ़ी बान्हत रहन, आलू बोई भाई, और का करब? अरे भले बुढ़ाई गए ना, कब खेती किसानी भूल गए? हाँ तो ठीक है, तूफानो करत है जौन कुछ कह पावत है। और सुनो, हल्कम न लिहो लालटेन कहिया, इहे साल तूफानो बियाह करबे, ठीक है? ये हम कब तक बनाइब खा? हाँ, ये हवा में ना रहो कि तोहरे मेहरारू गोड़ पकड़ब हम। तू आओ, तोहार बाँटे दीत है, अपन अंते करो, खाओ, खुश रहो, हमसे मतलब ना है, हमें तोहारे पैसा चाहिए नहीं भैया। हाँ ठीक है, रखो, और ज्यादा बकवास हमसे किहो ना। हाँ ठीक है, रखो, ठीक। हे बप्पा, एह जुनिया का बनाए ली तब? जवन हुए और जवन बनाए पाओ, जवन जाए चढ़ाए दो भैया, भूख लागी, हम यह मेड़ी बांध दीत ना, तब आइत है। ठीक है बप्पा। बताओ, ये हल्कम लिहा ही पूरी जिंदगी बीत गए, हमें खेती किसानी करे, आज ये हमें रोब देखई हैं, अबही करे खाए भरे हम हन। बताओ, ये टैक्सी वाले सारे बड़े हरामी होत है यार। तू सवारी ढेर का उपाय गे, हमें रहिए उतार दीन, अब हम पैदरे जाई। अरे गाँव गढ़ी वाले देखिए तो काव कहिए कि 4 साल के बाद ये कमाए का है, वो पैदरे जात बाटे। चलो खैर, कौनो बात नहीं, अपन घर दिखाते बाटे, कितना दूर है यार, पहुँच जाब मजे मजे। पूरे 4 साल के बाद घरे जाइत है, आज तो मेहरू हमार देख के हमें खुश हो जाई। बेटा, मन में लड्डू फूटा। काहे खड़ा हो, चलो अंदर आ। हाँ, चलो, चलो, चलो। पानी वानी ले आई, पी लियो। अरे ना लाओ पानी, तुहूँ बैठो। आओ, ठीक है? आओ, सब ठीक है। तो बजरिया चला जाए? ऊ का करे? अरे काल करवा है तो सामान लावे का है, चीज लावे का है। तो सामान अभी नहीं लिए हो का? अबही कुछ नहीं लिया ना। ई का है? पैसवै नहीं रहा। पैसा ना रहा? हाँ। अरे अभी 20 दिन पहले 20,000 रुपया लगाए ना बाटे। अरे तो खर्चा नहीं लागत है। ए भगवान, तोहार कितना खर्चा लागत है? 20,000 रुपया दियो रहा तो खर्चा नहीं लागत है। अरे मने तू खाली 20,000 रुपया दिया ना, 4 साल में कम से कम 2-2.5 लाख रुपया तुम्हें दे चुका ना हम। अरे बाप रे बाप, इतना झूठ बोलत है हो। अरे झूठ बोलित बाटे ना, विश्वास हो तो हिस्ट्री तो दिखा दी गूगल पे का, हम कितना रुपया ट्रांसफर किया ना हम। रहा दो हिस्ट्री, हमें ना दिखाओ, कुल मिलाए के हमें आज चाही सामानवा। तो हमरे पास पैसा ना है भैया, जो कहा दो साफ। अगर तू ना लेबो ना तो बहुत बवाल होई। कौन बवाल होई रे? आज लाश गिर जाई तहार, इतना जान लियो। पहुंचे तू कारकस कह दियो? हाँ। हम ना दे पाई, जा। तो ठीक है, हम जाए तो अपने भैया यहाँ। तोका जौन कहे तो जौन तक कर, जहाँ तोका तहाँ जा। हाँ, तो तुम्हें काल लदाए दिया, टेंशन ना लियो। जा, तोका जौन तो कह ले, जा। हाँ, ठीक है, काल ना लदाए तो हमरो ना। हाँ, जा, जा, तोरे बाद 72 मेहरारू वही है। हमरे रहते कैसे बोलिस कि 72 मेहरारू लेबे? तो काल पकड़ी रे। ठीक है, हथवा तो उठाइ दियो ना, तहार काल करवा है ना, तो तहार कबर खुदवाइ देबइ। जा निकल, निकल, निकल यहाँ से, निकल, निकल, निकल। देखाए ना पे दोबारा हमरे घरे, न चीर फाड़ के रख देबइ। बताओ, अरे ऐसा लड़कन का तो गोली मार दिए। बताओ सार, आवा ऐसे चला गवा सोझे घर मा, बप्पा क नाई देखेस कि बप्पा बैठा है, लाओ भेटाए ली। अरे जाओ भैया, पहले मेहरारू मुँह देख लियो, जियरा भर जाए तब आयो बप्पा के लगे। वाह रे भैया, आओ, आओ, तो तोहार बताई। पाए लागी। खुश रहो। का करे चला आयो? बप्पा के पाए लगी करे, वहीं घर ही में रहते हो? अरे नाई बप्पा, हम चला आए तो मोह लाग रहा। हाँ, हाँ, मोह काहे ना लाग रही, नाई कहा तो कि मेहररुआ मोह लाग रहा, ऐसे चला गयो, अब कहो देखबे नाई की हम। वाह बप्पा, तुहूँ का निकाल, देखे ना गए तो भले ऐसे देख ना पाए तो आए हम। सही कहो भैया, सही कहो। तो कैसे मुँह लटकाए हो? मुँह लटका है, पहुँचते ऊ अठान ठान दीस कि तुमसे का बताई हम। कैसा अठान ठान दीस हो? अरे पहुँचे न पानी न दाना, पहले पैसा दियो, जो बाजार जावे सामान ले। यह बात देख लिहो असली रूप नागिन के। हम यह देखावा चाहत रहनु, देखो ऊपर वाला भाई तुम्हें देखाई दी जरूरत है। कहेन ना फोनो भैया आयो तब देखे उनका करामात। तो देखे ना बप्पा, जियरा भर गया। हाँ, भर गए, भर गए भैया, हम नाई जानित है। अच्छा बप्पा सुनो ई। काओ? पैसा कुछ कमा के लायन है, ओका बतायो ना, पहले ओका रख लियो, ठीक है? एक बात बताई, कुल हम्मे ना दियो। हाँ, हाँ, दे दो, दे दो बुढ़ऊ पैसवा। हाँ, जब हम मांगे रहे तो तोरे झेर के रहा। का दे दे नहीं है। अरे, वहाँ दे गड्डिया लुकवावत है। हमार बाप हुआ, 4 साल तो कमाए कमाए दिए, इन्हें नहीं दिए ना। अरे, तुम्हें तो देख लिया बुढ़ऊ, तुम्हें 376 के केस में फंसाई। अरे, चली जा ना, वो तमाचा मार ना कि तुरंत हराई जाबो, जो पप्पा के बारे में बोली तो। हाँ, तो सुबेरे तार देखो कौन हाल हुआ था। जा, जा, जो तुम देख लेबे। अब बुढ़ऊ, तू देखो तार कौन हाथ दशा करी थे हम आज। ऐसे भैया ई किहा रहा थी हमेशा अंठान, ऐसे बताओ, ये हड्डी देखो बिलगाए लाग बाबू। हाँ बप्पा, दुबरा तो सही गए है। सुनो, बेगो म लान सरसामान है, तुम्हें कभी काजू, बादाम, पिस्ता उस्ता लान है, दो तीन पैकेट नमकीन है। अरे उ कुल छोड़ो, आग लागे, बताओ काल करवा है, अब का होई? तो काव कह के गई कि तोरे ऊपर 376 लगवाई? अरे बप्पा, वो पागल, ओकरे बात ही ना जाओ, वो कुछ ना कह पाई, ओकरे आड़ी औकात कुछ ना है। अभी मजा आएगा ना भिड़ू। बप्पा। हाँ। कहाँ बाहर ये का? अरे चलो बताई थे। अरे साहब नमस्ते। नमस्ते नमस्ते, तुम्हारा नाम लालटेन है? हाँ साहब, हमार नाम लालटेन है। ये कौन है? ये हमार लड़का हुआ। बिरजू? हाँ हाँ, बिरजू नाम है सर। तुमने अपने पतोह के साथ छेड़खानी की है? अरे साहब, मने ई कवन बात कहा जात है? मने हमार उमर देखो, हम छेड़खानी करबे? नहीं, चुप रहो तुम। अब तुमने अपने मलकिन के ऊपर हाथ उठाया है? अरे साहब, मेहरारू है तो हंसी मजाक में झापड़ मार रहे हैं तो कौन बड़ी बात है? तुम्हारी मेहरारू गई है थाने में, लिखवाई है कि तुमने उसे मारा है। हाँ साहब, मारेन तो है, लेकिन दोनों कस के नहीं मारे, नहीं जाए थाने में रिपोर्ट लिखाई दी है। चुप रहो, चुप रहो तुम। और तुम्हारे ऊपर 376 का केस लगा है। अरे बाप रे बाप। सुनो, कल तुम दोनों बाप बेटे थाने में चले आना, बड़े साहब बुलाए हैं। ठीक है साहब। अगर नहीं आए ना तो बड़े साहब आएंगे तो जानते हो क्या करेंगे? अरे नहीं साहब, आइ जाब, आइ जाब, परेशान। ये लो नोटिस। ठीक है साहब, और का, नमस्ते। नमस्ते। बप्पा। देखियो सर, वह करम किही जौन नाई चाहत रहन, कहत रहो कुछ ना करी, ओकरे भूजी भांग नाई है। अब चलो देखो थाने मुँह।